अरे यार। अरे गुड्डू भैया। अरे, संभल चला करा। छोटका, फटाफट गोझिया बनाइ ले, ओकरे बाद सब जनी भीतर होइ जा। काहे दीदी, केहू आवत का? केहू आवत ना, वहाँ गाँव भरे के लुहाड़ा जुट जइहीं। और जानत हऊ, नई नई तू हऊ, हमें तो केहू पूछे ना। अब हमार उमर समय होइ गया बाबा, सब तोहरे सबके पीछे पड़े। का दीदी, तो हूँ? तो हूँ का? जानित नाई का, हमें बतावे बैठी हऊ है? बतावे का बैठी, हम तो आई के दुआरे बैठ जाबे, ला भैया पोत ले जा, का मतलब भागी, तू सभी अंदर हो जाओ, दरवाजा बंद कर ले जाओ। जानत हऊ गाँव के देवर लोग सब छिनरा बेहतरा हन, पता नहीं कहाँ कहाँ हाथ नाई के रंगना लगाई देही। ला बनवा फटाफट गोझिया बनाई के अंदर कर ले जा। अम्मा कहे गैसी बनाई ले, तो पनन पनन कहीं धाई नाई। हाँ, और पूरा गोझिया बनाई बनाई अंदर कर लू, नहीं तो ये भौजी चिखावा चिखावा पिए रही, एस खाई नहीं ही ना। हाँ, खोवा ओवा इतना नाई बनाई, उन्हीं सब बिदा का। ए, तो सूजी वाला आगबे, उन्हीं सबके बिदा बनाई देई। आ, नाही, पापड़ सापड़ तल दीहू, दई देवला देवर खात जा अपन तेलहा मेलहा। ठीक बा। हाँ, ई थोड़ो देबई। इतना काजू बादाम नाइक बनावत है तो उनका सबके दे भी ना का? दीदी, चकइया बना। ला बना। बेला फटाफट बनाई ले। हाँ, एक तो अम्मा झउआ भरे के सान दे हैं, बनत बनत संझा होइ जाए। तोहे सबके कही थी, कुल दुई चार दिन पहिले कइले चाहे, तो दुआरे लाग बरात समधनी के लाग हगवास उहई हाल बा। दीदी, ई घरन तो हऊत रहत हुआ, कहाँ? कुल दीदी ये कइले ही, तू सबे का करबू? ले। ले बेला फटाफट, ले बनाऊ, और बड़ा बड़ा बेला। चिंगुरी जाता है, ये मैदा है, वही है। कहाँ गई अम्मा? का जानी कहाँ गई है इन्हें। ओ तो हमें सबके बझाई देथिन, खाए बिदे तालम धई दे ही, कहीं पतोहू कुल धई दे भीतर, मांगे के पड़त, बनवाए बिदे हमही सबे। तब तो छान के ना आधा अलग कई दे है। दुइ दिन में वह बिटिया फाट पड़े उनकर खाए बिना। एक काम करना, शुरू में खूब का जो ये बीन बीन भर ले, वही छान के हम सबे अपने अपने रूम में धई लेवा जाए। और का खाए खाए पानी पिया जाए, पगला चलाकी से रहे चिया है। जवन बुढ़ा है, कुल उठा के दे जाई बिटियन के। ला दीदी, सही बा। हाँ, बढ़िया, वैसे बेला। और पाती गिरावे के निकाला, दुबारे बैठाए दे हैं, दिमाग ही खराब होता है। ला, बना। कहाँ गाना बाजे लाग तब से? अरे, आज अब जानत हो, गाँव देश में गनवई बाजे, डीजे बाजे, कुल लुहाड़ा बउरई ही। हाँ, बनाई बनाई भीतर होइले। ला दीदी, खाऊ तो हई और मोटाऊ। तू ना चपबू जैसे और मोटाऊ। बनवे में टाइम लागत, बिगाड़े में नाई। अम्मा कहाँ निकल लीहिन है हमें सबके फनाई के? का जनी। ए कान्हा, ए बेटवा, इहाँ आवा। बताई देई, नहीं तो लात खाए गाँव में चला जाए उ त। इहाँ आओ। का मम्मी? कहत ही ना गाँव में जिन जाए होली खेलाई। तब केकरे साथे खेलब होली? नाही जात हूँ, सब लथेर लथेर तोहका भेज देत है और लड़के बहकाए बहकाए तोहे भांग पियाई देत है। अगली दाई ही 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 करे रहा। यहाँ दइया गाँव में जिन जाए बेटवा। तो केकरे साथे खेली? अरे, यही दीपका उपका के संगे खेला ना। तू लड़किया है, लड़कियन में खेलबा कि मनइन में जाबा? और कौन नया नया कपड़ा पहिना दे हो, निकाल दो कि अब कुल लड़ रही। हाँ, जो फटा कपड़ा पहिन, जो अब हाँ फाड़ नहीं उबे। दीदी, पिछली साल के लखे हो का? तब का, कुल तकिए खोले में से निकाल निकाल दे दे पहिनी ही। जो फटा पैंट शर्ट पहिन ले। ठीक बा। हाँ, अब गाँव गया त काटे तो हई। अब कौन बड़ा बड़ा अरे छोटका, पता बा, पिछली दइया गाँव चला गा रहा, केहू उन्हें दूध समझ के भांग पियाई देस। आए के मम्मी ही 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 कहत, "ए मम्मी, तई कुल पैसा ननिया उरे धरत है ना," वही बूढ़ा के आगे पोल खोलत रहा। तो दीदी बोले हो तू, का करे मारे लागू तब से? हाँ, तो जर जात हूँ रची रची पदा। तो यार बहुत राजी मनाए है यार, हैं? कैसे पी जा रहा यार, तोहरे नशा ही नहीं हो और चले रहा, ला, ला। अरे यार गुड्डू भैया, अरे थोड़ा यार वो बोलो छोकरा के थोड़ा और लाए यार माल। अरे गुड्डू भैया, तुम चाहे जितना पियो, मेरे पास बहुत पैसा है, तुम लोगों को ढक देंगे दारू से। अरे सारे तो मुन्नी लाल के लड़के हैं ना रे। अरे भैया मुन्नी लाल, अब वो मुन्नी लाल नहीं रह गए हैं, बहुत पैसा आ गया, अब कोई दिक्कत नहीं है। काहे के उनके पाका होएगा? पाका ना है भैया, जानत है बाबू गड्डी गड्डी अब लई आवत है। हाँ, वैसे वाला भैया ना। हाँ। ए गुड्डू भैया। हाँ? यार एक ही बोतल में यार सब पियत हन, तनी और मंगावा यार। हाँ सर, इतना पिए के बाद इंग्लिश बोलत है और मंगाई दे तो बोलती है बंद हो जाए तो यार। अरे चंदे भैया, तुम काहे लिए टेंशन लेते हो? मैं मंगाने के लिए तैयार हूँ ना। हाँ, इनका बाबू खेत बेचे ना है। देखा सारे। बहुत पैसा है मेरे पास। मंगाओ सारे, मंगाओ। दो बोतल बोला हूँ, दो बोतल साइकिल से गया है ले आने के लिए, लेके आ रहा है, घबराओ मत। अब तोर फॉर्च्यूनरवा कहाँ बा? फॉर्च्यूनर, थार, दो गाड़ी लूंगा, दो। बस यही होली बीतने दो बस। हाँ सारे। देखा था, दारू क असर है। ए बतावा जा, खाली ही बकलोलई करबा कि भौजिन के लगे चलबा, कतौ गाँव देश रंगना उंगना खेल जाए? गुड्डू भैया, एक्को भौजी अब गाँव में बच न पाई। हाँ सारे करियवा। हाँ। ए गुड्डू भैया। हाँ? चला, उतरे से पहिले लगाए देवा जाए भौजिन के, आ नहीं तो भाई साहब घरे में चली जाई तो कौनो फायदा नहीं होए एकर। हाँ, मतलब निकरे। गुड्डू भैया, हमका अपने घरे पहुँचाए रहिए, हम पहुँच न पाउब। अरे सारे, तोर फॉर्च्यूनरवा कौने दिने काम में आए? फॉर्च्यूनरवा फॉर्च्यूनरवा भाई कुछ ना है भाई, बाद में तोका बताउब ओकरे बारे में। अरे, मेहरारू पटक लगा, भौजी बाटी? भौजी है ना, वो तो बाद में चला जाए घर, है ना, पगला नहीं का? अरे, ए सारे। ए गुड्डू भैया, चला। उठा। चला। चला। उठा। चला करे सारे, बहुत चढ़ी गई बा। गुड्डू भैया, तू बड़ी मस्त आदमी है यार। अरे यार। अरे, तू ऊपर रहो, हमरे ऊपर। मस्त आदमी, हम पुलिंग है, पुलिंग, स्त्रीलिंग नहीं। हाँ, चला, तू लिंग है, चाहे जवन लिंग है, चला। तो का तोहे हम स्त्रीलिंग देखात है? हाँ? अरे नहीं चंदे भैया, तू लिंग है। लिंग है। उठा। चला। आवा। ए, यार। ए भैया, अपन बोतलिया ले ले, चला। अरे, हमारा भी नहीं चले वो। हम ले अभी, तू ले। टेंशन मत ला तू। हाँ। अरे यार। चलो, गुड्डू भैया। हाँ, संभल चला करा। का बोला? अरे यार। ए यार। गुड्डू भैया, तुम लोग मुझको यार गिरा दिए क्या? अरे यार, करियवा सारे, उठ। अरे सार, कुछ पाए होए। कुछ पाए हो, का पाए रे? गुड्डू भैया, उसको कुछ दिखाई नहीं दे रहा है यार। अरे साले, करिया है तो का देखाए? दुनिया करिया देखात हो तोके। आन्हर होइए, आन्हर होइए। लेकिन आज चंदा भाई, एक भी भौजी छूटेंगी नहीं मुझसे। ए गुड्डू भैया। हाँ? करियवा भले से करिया बा, लेकिन एकर मेहरारू एकदम बड़ी गोरी बा। तुम सब क्यों हमारे मेहरारू ताड़े हैं? भौजी क हम लगाओ। हम लगाओ। हाँ। तोरे मेहरारू क हम लगाओ। हेलो, लेके दे रघुबीरा, करियई बहु होली खेले। ए, सुन, हमार बात सुन। हाँ, हाँ भैया, बोलो। बड़ा दिन कर। अरे, हाँ। भौजाई बैठी है। हाँ, आज छोड़ा ना जाए। अरे, हल्ला जिन कर, एक फाइट मार दे, वहाँ दाँत टूट के पेट में चला जाए। ठीक है भैया। अरे, चक्कर चक्कर कर रहा है, दिखता नहीं तुमको? कमिंग। भौजाई को लगाई रंग ना। ला, लाल होइयो बदन निकारी फटाफट। ला दीदी, निकाला। का रे पिछरवा, कैसन जोर जोर रोवे के आवाज आवता? अरे चंपा अपने लड़कियन के मारत हिन है। ओ त और बौरान रहत हिन भतार गाड़ो, साल भरे त्योहार एक दिन लड़कियन के पीट ही आवत हिन। और कुछ बनाउबो नाई करी ने। हाँ, उहे न मनई रहत है, जेकरे कुछ नाई रहत, उहे कुछ न कुछ बनवत है। एक नवारा देखत है, गोझिया बनाई दे है, जौनो लड़किया हमार दरे दरे छुछुआए न। हे दीदी, द छोटका पपड़वा डाली। उतारू कि नाई? पपड़वा उतार ले है, का लैला डाला। दा डाल दी। जौन फटा बाटे ओका जिन ना, उ फटाफट नावा। कहा तइन खाई लाए, कहा सकर मुँह बाहई है। के कहता? अरे चंपा। अच्छा, उन्हीं के मुँह बा का? हाँ, लड़कन के कुछ ना देई। जाए दे अपने हियाँ, हियाँ दू ठो गोझिये धाई दू, साल भर एक त्योहार आई है, केहू के नहियाऊ जिन ना। नाही। अपने यहाँ दीदी। ए, भाग रे, तोहन घरे में जाओ। वो कुल गाँव के बेटा ना आवता ना बा उधरे ही पिए हन ही। अम्मा, तू देखा था। अब रसोइयो बर्बाद कर देई ही हमार। मनमत हई। आइ के सबेरे बौरान हनी, ना जाई मनसेधुन में खेली, अइहीं कहीं, "चला भौजी, चला भौजी," उधरे ही। पतोहुन से दकमन रवाज हवै यहाँ गाँव के खेले के मनइन के। लाजो नाहीं लगतइ है, मेहरारू से खेलत जाथन, पी पी बौरान हन। हैं? हाँ भैया। तीनों भौजाइन भसकाए दिन घरे में। ये बूढ़ा कम नाई है। अब बतावा, इनकर होली खेले के उम्र समय बा, हम सब खेलब कहाँ होली आवत बा? चला, कहीं तो बोलावे ते। ए अम्मा, कहाँ गइन पतोहियन तहार? अरे भैया, पतोहियन हमार गई हैं नैहरे। अरे नैहरे भेज दू तू, होली के दिना हमार सबे के साल भर में दिन ही आवत है, तो वो दिन तू भेज दू। ए। हाँ। बैलेंस बनाओ। हाँ। देख, खड़ा रहो, आजकल होली लड़के खेले आवत हन तो कुल बुढ़ियन के इहे सिस्टम है, पतोहिए भाग घरे में। अरे भैया, हमसे खेला ना होली, काकी महतारी है ई। अरे तोसी कौन होली खेला? रुका, रुका, इनसे खेल लेत ही, इनसे खेल लेत ही, इनसे शौक पूरा होइ जाता। हाँ। तू आशीर्वाद दे। हाँ, खुश रहा। अरे बाप रे बाप। जर जाएगा रे। ए, लगाओ। हाँ, जा, जा। गोड़ धर। जा, खुश रहा। गिरत भहरात हन, मर जात जात हन, पी पी के बौरान हन। अब पतोह के बुलावा। हाँ। पतोह हमार खाना बनवत ही। अरे बोलाओ चाची। सो जाए झूठ, खाना बनत बा। अरे, दू ठे नैहरे गई हैं, एक्कै बा बड़की। अबे 10 मिनट नाहीं भा हम देखे, इतना जल्दी नैहरे कैसे जइहीं? झूठ ना बोला चाची। हाँ। पाप लागे, होली में देवरन के सिस्टम है, भौजिन के रंग लगावे वाला, अब लगाओ। अरे भौजाइन से ना खेल जाता है, नहीं नौसर हैं उन्हन। अरे। अरे हमार तो पता पहुँचा था, हम तो छोड़ देवा रही। देवर, देवर कम करिया ज्यादा बा सार। अरे। तू गुड्डू भैया हमार घरे में, घरे में चलता है। अरे बाप रे बाप, ये सबे देखत हऊ केतना उधान हन। तब कन दीदी, बहुत छिनरा हन अपने गाँव के लवंडन कुल। लवंडन का पिए हन, इतना बौरान हन, पता लगा कतौ भी हाथ डाल देहन तब। तब का ना। ए, तो उधान हन ना, तो बुताउन जाई, घूंघट लाइके खमच देवा जाए, पिए हैं। हाँ, वैसे उनका याद ना रहे के मारे इस काल। अबे देखा, उ सबे होश में नाई हन ना, बौरान हन। काले देखबू, भौजी का हाल चाल बा, गोड़ धरही आई के। हाँ, उ तो पता चले, जब उठे लाए रही तब न। निकेरू जिन झटका, अंधारा ही रहा, घुसरी रहा। छोट छोटवार है, नहीं तो और धइक रगड़ी हुई। हाँ, और पता लगा कुल गोझिरवे उन्हन खाई ना आए होई तब। अरे, ओकर टेंशन जिन ला, कुल भितराई दिया हम अम्मा से मंगवाई, मंगवाई। अच्छा, बढ़िया करू भितराई दिहू है। जाए खा, जही न पिए हन, मीठा खाई और चढ़े। हाँ, तब का ना, नारी सारी जाए गिरही। तब का ना, एक तो इतना गन्ना जाता है, पिए हन दूरई से। हाँ, तब का ना। अरे, दरवाजवा खटर खटर करत हन का? चुप रह, जा, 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 बोलबा जिन। शांत रहो, जौने ई सोचे कि वो बटवाई नाई की है अंदर। हाँ, तब का ना। अम्मा बहिन संभार ले हैं। एक तो हमार बेटा हुआ ना दी गड़ बाहर हुआ, कोनो पियाए न दियो का। हर साल ओके कहित बहोरे रहा करे, लेकिन तू सुनबे नाई कर तू। अब नान का बाटे माँ लड़किया, केहू पियाए दे त आऊ बाऊ बक्कई लागे ऊ। अब बताऊ दे, रात के पापा के लगे मम्मी सोवत हिन। एक तो काल हमसे कहत करी, "मम्मी तो रतिये के हमरे लगे सोवत है, त कूद के कब पापा के लगे चली जाते?" हम कहे, "देखा नदिये गार्डन बड़ा होइ गया हन, अब का करी?" ओनहु मनते नाई। अरे तो दीदी चौक चाक देता हुआ। एक तो लड़किया हमारे इतना हरामी बा ना, जब उनकरे लगे जब सोवे ऐसे कहीं ताकत रहे, इतना खराब लागत है ना कि का बताई। लड़कियन बापे महतारी के ऊपर जात है। देखत हऊ है, देखत हऊ यहीं बगले पुट्टुन के लड़कियवा लुक्का छुपी खेलत रहा, बिंदुआ के लइके घरा पिछवारे। का दीदी, जवन ना बोले चाहे वो तू अब तो बोली शांत रहा, आजकल के लड़की लड़के हेत्तत हेत्तत हन कुल जानत हन। हाँ। इतना तो हम सबे ना जानत ही। जौन ही मोबाइलिया निकली बा। ताऊ बहिनी मोबाइलिया इंस्टावा चलावा कुल आवत है। अरे दीदी, हाथवा हिलाबू तबे बतिया होए का? आ तो का बताई, शांत रह। ओ बस हम घरे में घुस। ए गुड्डू भैया, बोले दे। खोला हो भौजी केवड़िया। भौजी खाली टीका लगाए के चरण स्पर्श करब। हाँ भौजी, खाली चरण स्पर्श कई के चला जाब। केहू ना आइबा, दरवाजा ना खुले। अरे त बोलत के बा, हम सुन ले है भौजी आवा। हमहिन भर बाई का हमसी खेलबा? अरे भौजी, ज्यादा खेलबा नहीं करब, खाली होली में गोड़ छू के बस। नहीं, ऐसे पिछली दाई कहत रहा, ब्लाउज फाड़ दे रहा हमार। आए भौजी, जवन गलती पहले के रहे, अब ना करब। आओ भौजी, आओ। अरे, तही तो दुलरकी भौजी है, अब तोके ना लगाउब साल भर के त्योहार में, तो के के लगाउब? नाही, नाही, हम ना अउबै। नाही, नाही, जिन करे आवा। ना अउबै, कहि दे, जा, जा। ए, जाए दे रे, ऐसे बड़ा नखरा करत हन। हाँ, जाए दे, अब चल दूसरे घरे चली। हम जात हई। हाँ, जा, जा, संझा का आया ना, अबीर लगावे, गोड़ धरा। गएन रे, गएन। दीदी सब चला। हमें लागत गएन, चल गोझिया छान लेवा जाई। हाँ, चला, अम्मा अकेले परेशान होत होई। रुक जो, तोहन हमें देखे दे पहले। गएन, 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 आओ, आओ, गएन, कुल मिली, चल। Happy Holi. आओ, आओ, लगा। पुरान जान मालो, होली है। बहुत बचत रहो। चुप रहता ना। पे पे कहीं दही नहीं आवता है। अरे भौजी, बहुत अच्छी लागत है। भाई, ये तोहरे सबके मन के। हाँ, तू कहाँ बची है रे छोटकी? दा तो हूँ देवर लगबा ना। अरे हाँ, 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 हाँ। गणिया में ना तोहरे। अरे बापा रे बापा, भौजी। हाँ, दीदी, पकड़ा। भाग। नहीं रे। भाग, भाग। हमहू बाटी। अरे। ई कवन कुकुर ऐसे यहाँ आई के आ? अरे करियवा, मुन्नीलाल लड़कवा। अरे त चिन्हाता ही ना, यहाँ दतवई भर देखाता। हाँ, तो एकर मेहरारू कुल एकर गोराई ले लेहे बा। एक तो करिया, दूसरे अबीर लगी का बा। तू बौरान है, देवर देखता कुल फार फूर ना है, तू सबे भल मनई घरे के लागत है। ए दीदी, महंगा वाला प्लाजो लेहे हैं। हाँ, अमिताभ बच्चन बना है। अरे, हाँ, देखी, ए, देख भौजी, अपना फैशन वाला, नया फैशन। देखिए, अपने मेहरारुओ को कितनी अच्छी लागत है भौजी ते। चला, तोहरे मेहरारुओ के लगा आई था ना, कह दे तार भतार आई, हमें ला रंग लगाए देस। अरे का भौजी, साल भर एक त्योहार अगर भौजी के न लागे तो के के लागे? ए भौजी, देख, देख, तोके चंदन लगा, गोड़ हाँ, गोड़ धइले, खुश रहा, तोरे बेटा वही होई। हाँ। हाँ। तोहरी के नाई ना होई लेकिन। करिया। हाँ। तोहरे लगाओ। ए भाई, एक खड़ा होई जा, कुकुरेस दिखावा, कहाँ तू निचवा बैठा है। लेकिन आवत है, गौड़ा आवत है। आशीर्वाद गलत देहु, एकरे कहाँ से बेटवा होए? एकरे बेटवा होए। एकरे मेहरारू होए। नहीं, एकरे होए। ए भैया, तू गलत बोलत, भौजी सही बोलत। तब का? अरे, खिलैन के बेटवा पैदा हुए। तोरे, हाँ। तोरे नहीं होए। अच्छा, तू सबे अवधी मारे हा ना? अरे ना होए। इंग्लिश? के कहत भौजी? इंग्लिश मारे हा ना? गंदा आदमी भौजी है, तौने इंग्लिश मारे। पाई रहन हमरे बेटवा के बर्थडे में कन्हवा के कहा भौजी हम पीत उइत ना। आप देखा कुकुर भाहन एकदम ऐसे पी पी बौरान है। नहीं तो हम कंठी। किसने बोला भाई हम पीते हैं? किसने आवाज निकाली? भौजी पियस। तोहे सब एक संझा का आवे चाहे अबीर लगाए गोड़ छुए चाहे भौजाई है, लेकिन नाही बौरा जाबा। अच्छा। अरे भौजी, साल भर एक त्योहार के लिए इतना नखरा कर रही हो। अरे तोहार पुरनकी मेहरारू आई बा, गौवा में एक सीला। हाँ? हाँ, जौन बियाह के पहले पटी रही तो हंसी सरसई मिले जात रहा। जा उनका पोता। ए साला इतना कमीना बा, हमका अभी तक बताइस नहीं। अरे यार गुड्डू भैया, ई भौजी हईन, ये जी छोड़ावे चाहत हईन। जब एक खे रहे तब न तोहरे याद रहे, शीला, उर्मिला, सुशीला, रूपा, केसी नाई, केसी नाई पटा रहा तू। ई साला एक इतना लड़की छोड़े रहन गाँव के। इतना बड़ा छिनरा। ए दीदी, हमसे कबो बताइस नहीं। तू छिनरा है जाना। इतना गंदा। ए, ए, झगड़ा मत करो यार। गोड़वा ता टूट गई का? नहीं भौजी, तोहरे चक्कर में खड़ा हो गया। अच्छा, खड़ा हो जा। हाँ। अब जिन लगावा रंग ना दा, हमहू लगाई देई। ला लगाई दे। देवर हैप्पी होली। हाँ भौजी। अब जब लगाई दे हल्ला। हाँ। हैप्पी होली। हाँ। जा, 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 जा। भौजी, एकरे दतवा में लगाओ सारे के, मुँहे में खाली दतवा उज्जर दिखाता। ऊ त बा देवर, लेकिन अब का बताई? जिन लगावा, कुछ बतावा, जिन मेहरारू सीन्हन का दतवा से और हट सीन्हत है। खड़ी रहूं। हाँ। नहीं छोटकी। दतवा से चीन्हत है, इनकर मेहरारू हो लगाई देबू करियो या ले देवर, तू ले। भौजी शर्मा हमरे दारू पी के हमरे बेइज्जती करत भाई। एकर इज्जती कहाँ बा? चलो, अब इनके मेहरारू के चला लगावल जाए। हाँ, हाँ। जा, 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 जा। चल, चल, बाय। बाय, बाय, एकर मेहरारू ऐसे बढ़िया बा। हाँ, ई त बा। जा, चल बाय। Bye, bye. Bye. Happy Holi. ले, एकदम आग लग गवा। तू तो जहाजे मती निकलू, कहा था, "चली गई, चली गई।" अब हमें क्या पता, वो सबे लुका हन, सत्यानाश कर देत गन। चल, अभी लागे हम सब खेल ले आओ। एक जनी भगिन राँड़ भइन। देखत है छोटकी, पूरा सत्यानाश कर देत गन। झूठा ही निकल ही आए, हमहू पगलान रहे। तो हाई तो उड़ी रहू, गन, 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 हमहू सबे कहीं भेमाई दू। अच्छा, हमें पता रहा का, वो सबे गन की नाई गन? देखू ना, चुप्पी मार कोई चपना रहन। आई रहू त अकेले रंगवाए गई हो तू। आई रे, करे कन्हवा त इतना बौरान रहे, तो का कह रहे ना कपड़ा बदले के, यहाँ आओ। कहत रहे हो के फटा चिथा पहिनाए दे रगड़ा। तो का कहे रहे ना फटा फटा पहिन ले, के धोए ना दी ग्याड़ू सत्यानाश कैली है। अरे गरे खेलत रहे, कुल चच्चान लगाए दिए रंग। चच्चान लगाए दिए ना, चच्चा के संगे खेलबा तू? एक हमरे नोहरे के बेटवा सब जने मसक देही तब। अच्छा, जब तू बउरान हउ, तोहरे लाज नाई लागत है? देश भर के बेटहना से गाल रगड़वावत हत गऊ, तोहरे सबके शरम नाई आवत? हमार बेटवा परदेस गवा बता। ए नहीं, कहा तइन गएन, गएन, निकल आवत जा। इनकर तो मना रहा ना, हुला लला करत के चली आइन दरवाजा खोल के। अब हम बहकाई दे नैहरे गई हैं। तो जानत रहे का को सबे वहीं लुका हन? लुका हन। और साल भरे त्योहार एक दिन लगाइन देत गन त का भवा? हाँ, जब तोहरा मना बा रगड़वावे तब का? अफुआ त अफुआ उहो बउरवाई देत हू। नहीं नौसर है। छोटकिया के लपेट दीन उही में। अरे बाप रे बाप, उहो के नहीं नौसर है। देश भर के बेटहना पी पी के आई हन बउरवावत हन। तो तोहे यार कहीं चाहे ना जिन जा, जा अंदर, तू तो कजनी क्या कुदकवा मारे चली गयो। हाँ, तो मैं तो भिड़ाई दू, हम गोझिया बनवत रहे। हाँ, का जरूरत रहा उनका सबके दरवाजा के लगे ले भेज दू? ओ सबे कहता हन, "जात ही भौजी, जात ही।" तो हम सोचे, चला गन, चली गोझिया बनवाई ले आई। हमें भिड़ाई दीन वहाँ एक धरा मैदा सान के, अब वो सभी वहाँ रंगाए होली खेलत हईन। अब हमरे गुस्सा लगा, हम एक लतियाऊ। हाँ, तो का एक लतियाऊ वो? साल भरे त्योहार एक दिन अब हाथ धोई देबै इन्हें नदी गाड़ू के। हाँ। कुछ भी होए, अपने बेटवा के मूड़ी पकड़ लेत हू। हाँ। अपन गलती कतौ नाई देती। वही पड़ोसिन के सीखे हईन, कुछ रुबाई ही त अपने लड़के के पीटे लगी, पीटे लगी। देख, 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 उहे सीखत हईन है। हाँ, तो का करबै? सोचत हईन कि एक लड़किया बाटे, ओके प्यार से रखी। अबे काले बार धोइन है, 10 ठे शैम्पू मंगाई के, तब से आइन बघरवा लिहिन। ए तो बौरान रहत हिन गदही एस, तोहई के पीटई। भागत हईन, भागत हईन, सोचत हईन हमइन मार खाई। तोहई उन्हन के बचाए के रखे चाहत रहना, तू बड़ी रहू, मान ला आगे आई गई हो तू, चला भौजाई रहू, उन्हन दोनों के भितराई दे चाहत रहना। अब चला जाए दे, होई गया, होई गया, अब सब जने खेल लेत गन, सोचत हई पड़ोसी उड़ोसी बोलाई ले, अब ई लागे खराब भव धोती होती त खेल ले। खेल लेबू, जाबू मुँह धोई खाऊ बनाऊबू, हम ना बनाऊ, जानू के आई। आगे लागे जाए गोझिया मोझिया हम न बनाऊ, चापे बिदे सब रही, अब बनवे बिदे चली हम बनाई। हाँ, तब तक खाबू एक एक धरा। लेके बैठ जाबू हम होली खेले सबके संगे, आगे लागे जाए।